तो गाइज, मैं जा रहा हूँ बोझ ढोने। हमारी बहन छोटी वाली जा रही है, बड़ी वाली गई। तो अभी मैं खेत में पहुँचूँगा। तो अभी घर से निकल चुका हूँ। ये हमारे घर है पिछवारा, पिछवार बोलते हैं जिसे। ये देखो, अभी स्कूल खुल गया है, एडमिशन करवाना जाना है मेरी बहन का। तो अभी बोझ वोझ गेहूँ की कटाई चल रही है, तो आपको ले चलते हैं खेत में। तो मैं बस पहुँचने ही वाला हूँ, ये जहाँ बोझ रखा था, ये आ गया हूँ। तो अभी मैं खेत में जाऊँगा, तो वहाँ से ढो ढो के यहाँ पर लेके आऊँगा। ये झटका चलता है, जा बंद करवा के लाओ, जा। कैसे कहबू? चाचा। जा। जाते ही जा तू। त हाँ, पगला झटकवा मार दे चला है, उहो ऐसन मारा था कुलिन। देख कितना अगवा है। तो का भा, अब बचाए बचाए चले के पड़े। लेटरिंग। अभी मैं खेत में पहुँचूंगा, उसके बाद ढोऊंगा, तो मूड़ में दर्द हो गया यार। काम वाम नइखे करे के मन कहत भाई, घर दुआर के बड़ी खाए जाना था बस तू। खाए जाने का बगल गुस्सा लागत है। गुस्सा लागत, खाए में ना गुस्सा लागत। खाए में कहाँ यार, गेहूँ के खेत में पहुँच चुका हूँ, देख रहे हो गाइस। ये है बोझ, ये मतलब ये वाला खेत है। अभी अगले वाले खेत में पहले दूर दूर का लेके आ जाएँ, तो पास का लेके जाएँ। ए, लागत है सुबेरे चली आऊ का? अच्छा। चला, लेकिन पहिले बोझ तू लइके जाऊ। हम लग जाओ, हमरा सीधे लइके चला। हम ना, पहिला बोझ तू। ए, रोशनी। पहिला बोझ तू लइके जाऊ, ओकरे बाद हम। हम ना, हम उठाउब, तू लइके जाया। नाही, दिमाग ना लगावा सिस्टम। सिस्टम सही है। अरे नाही, कल आधा जत्ती ढोए उठा है, थोड़े बचा है। नाही। हम उठाए हुए देखा था, ऐसे खाए पे ना, ना भूखी। हाँ, तो दे देबू, अब भूखी है तो कचालू, मूंगफली, साबुनदाना खूब खा। तुम देते हैं बने बने खूब ना। या खेत में पहुँच चुके हैं, आधा ढो चुके थे, आधा बचा हुआ है। पहिला बोझ तुहिन का उठाओ, टेंशन न ले। वह खुला है, कहाँ खोलत या उधरिया से? फिर अनुवादी करत रहत हूँ, हर जगह तोड़ देबो, गुस्सा न लगाओ। यारी खोले तो ही तो। खोले। आओ। चला लाई चला, करी तू डीजे। चला ले रे, साल पकड़ा, अपन उठा के लेके जा, हम उठा के लेके जा, हम जाबो ना ले। कल मुड़वा उड़वा सनक ग भैया, एक्के बोझ में तो हिल गए। अरे भाई, पूछा बाबा, ना। एक बोझ हो, एक लेके चला पहले किनारे। किनारे शुरू करबो। बड़ा दशा खराब है भैया। अब मूड़ बोझ झड़े के पड़े, मूड़ तो दर्द करत है। या भुड़का बांधब स्टार्ट होइ गई। का करी, घाम लागत है। देखा, यह लड़कियन चाहे जौन काम करे चलिहें, भुड़का साठ ठेरी बनी है। अरे तू का करे ना बंद कर, तू सब बंद। हमरे सब लड़का ही, चाहे जहाँ चला जाए, कौनो फर्क ना है ना, चाहे जैसे रही, कौनो मतलब ना है। कपड़ा निकाल के फेंक दे करन, पूड़ी खाई जा करन। और का, उघारे खाबे करे थे बढ़िया, एकदम कपड़ा सपड़ा सब उतार दीन जात। या भुड़का बांधत यहाँ कहानी कैसे है, इतना आँख आँख खाली देखात बस। का करी? चला उठावा बस। ढो ढाक बहा देवे। हाँ, 4 दिन से हम ढोवा था सब दिन। आवा उठाई लेके जा। ये कैसे करे, का करबू? लेके जा, वीडियो सीडियो बंद करो बना। ले जा बोल। पहले भाई लोग हमारे चैनल पे नए हैं, लाइक करें, कमेंट करें और हमारे चैनल को सपोर्ट करें। जो भी गलतियाँ हो क्षमा करें।